सखी, सैया तो खूब कमात हैं, महंगाई डायन खाए जात हैं। कि सखी सैया, कि सखी सैया तो खूब कमात हैं, महंगाई डायन खाए जात हैं। का रे, तोनन कब से यहीं खड़ी है, चलबे ना का? आ जीजी, हम तो चलते ही नहीं दखिनहा, देखा बिचवा में काहे खड़ी होई गई यहाँ, हक्का बक्का होई के। का हुए रे दखिनही, काहे ना चलती है? हम तका तबे से देखत है, जब से प्रधान जी के घरे से निकरे तबे से ऐसे मुंह बनाए हते। अरे जीजी, देखू ना प्रधान जी के पतोहिया कैसे कपड़ा पहने रही जीजी। ओकर मुंह देखाई का पूरा गोड़वा हथवा सब कुछ देखाई गवा। का मुंह देखाई करे जाए? राम, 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 गजब कलजुग है दीदी। तो हुमा का भरे दखिनैया, कपड़वा तो अच्छे रहन है, गर्मी लागत है, का करे बेचारी शहर शहर के आटे बिटिया, तो कैसे हियाँ साड़ी लपेट ले गर्मी में। अच्छा तो है कपड़वा, अच्छा लागत है, हमहू जाबे कल ओकसी तैयार होबे। हाँ, हमहू चलबे जीजी, हमहू पहनबे, हम न पहन पाबी साड़ी ओड़ी, हमरे बहुत परेशानी होत है, कितना खजुआत हमरे कुल। ते का रे दखिनैया, तै न जाबे का कल? अरे जा तो जीजी, हम कबो ना जाई ऐसे कपड़ा उपड़ा पहिने। जब से हमार बियाह बा, तब से कबो से सर पर से पल्लू ना उतरा है हमरे। हमार सलोनिया के पापा का कहिहैं? का कहिहैं रे? तब वो अपने सबका कौनो छूट दे हैं, केहू जने पहिने ओढ़े खाती? अब केहू पहिने ओढ़े कहतो है, तनिक सिखाए उखाए दे तो अच्छी बात ही है, तो बेकार बात ही है। तो कबो शहर ओहर जाए, बहुत अच्छा अच्छा पहिने ओढ़े जाने के चाहिए कि ना जाने के चाहिए? तोका सबका जौन करे का तौन करा जीजी, हमसे कौनो मतलबे ना है। जा भैया, हमरे मूड़े सबे तक कबो, जब से बियाह भवा, कबो हम घूंघट ना हटाए ही। हम जाबे इतना छोट छोट कपड़ा पहिने, हमें लाज लागत है कि? जा दे जीजी, दखिनैया के हमेशा ऐसन रहत है। जा दे, जौन मन का तौन करे, आपे सबको कल चले हुए, प्रधान जी के पतोहिया अच्छे से सजावे जाए दे। जा दे रे, एका जौन कहे का कहे दे, चले हुए आपे सबको। कल अच्छे से प्रधान जी के पतोहिया बताए दे कैसे पहिना ओढ़ना जात है, तो कतो चला जाए शहर वहर तो गंवार ना लागे हुए, नहीं तो ई सब पहिन ले लूँगा तो गंवारे लागा जात है। अब भैया तू इन सबको बतावा, कौनो छोट कपड़ा में खराबी है का पहिने में? हाँ, इहो पहिना, उहो पहिना, एमे कौन बुराई है? तो हमहू सबको सीख ले तो अच्छे लागे ना। तू सबको बतावा जे अच्छा लागे कि नहीं? चला जा घरे, नहीं तो बूढ़ा जान जइहैं, चिल्लाबो करिहैं। चला, चली घरे, खाना वाना के जून होता है। हाँ जीजी, जल्दी चला, नहीं तो बूढ़ा जान जइहैं तो डटबो करिहैं। और दखिनैया जाके बूढ़ा से कहे जिन लगे कि ऐसे ऐसे बात भय है। अच्छा जीजी, तू सब जनी पहिनबू तो वैसे सब जान जइहैं, का जरूरत है हमका केहू के कहे का? हाँ, हाँ, चल, मुँह जिन बनावते। ला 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 ला, ला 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 लात हैं, महंगाई डायन खाए जात हैं। अच्छा, तो जल्दी जल्दी आगे बढ़े चला। चलते ही रे, अबे तक खड़ी हुई जाते है, अब चले लागी है तो जैसे हवाई जहाज उड़ती है। दखिनहा तो रे। देखो अम्मा, तीनों भौजी कब से निकरी हैं, अभी तक घरे आई ना, बिगर लगाम के सब जनी घोड़ी भए हैं। घरे से जब तक मन कहे तब निकल लेती, तू डटबे ना करतू कबो, तो का होए ऐसे? ऐसे तो पतोह घूमत रही हैं, सब बिगड़ गए हैं। अरे बच्चा का करी, अब कभी बोल बोल देवे तो लड़े उड़े लगे हैं सब। अब ये बड़े बोली थोड़ी इतना ज्यादा। और ये लड्डू कहाँ से लाया बच्चा? अरे अम्मा, ई ना दखिनहा भौजी के कमरवा में रखा रहन है, भैया वैया लाए रहा हुई है, तो रखे हैं चुराई के, केहू जनी खाए हुए देइहैं थोड़ी ना अपने सबका। ई बरे हम उठा ले, हमके चला खावा पिया जाए, जब देइहैं ना तो लाइक खावा जाए और का। अरे नहीं बच्चा, केहू के सामान ऐसे केहू कमरा से जिन निकारा करा, अच्छा ना लागत, ई गलत बाटी आते। तू बहिन बिटिया हू, चार दिन खाती आए है, तो ऐसे करबू तो अच्छा ना लागत बिटिया। तो का चार दिन खाती आई तो खाई हुई ना का अम्मा? तू ऐसे बोलत है, हमका देती नहीं तो हम का करी? तो हमका लेके पड़ा था ऐसे, हम कबो ऐसे करे ही का? मैं मन कहता है, खाए के हमरो मन कहता है ना, हमका तो देते नहीं है। चला बच्चा, लाए है तो खाए ला, कोनो बात ना है, लेकिन ऐसे करा ना करे, भौजाई नहीं तो है, भौजाइन के कमरा से निकाल लेबू तो अच्छा लागे का? अब चार जगह अगर जाए के अपने नैहरे वैहरे बतावे लागी कि हमार ननद ऐसे करत तो हमका अच्छा लागे? ई बार ऐसे जिन करा करा बच्चा। नहीं अम्मा, ऐसे ना करबे, बिल्कुल नहीं, कबो ना करबे, लेकिन हम देख लीन तो हमार मन करिए खाए खातिर तो हम उठा ले। अगर अपनी भौजी अरे कहबे ते खातिर देबे ना करिए, ई बार उठा ले, हम खा लेते, अब आगे से ना करब ऐसे। देखा भैया बहनी लोग, अरे हमार मैया बहुत दुष्टी है, अपने पतोहियन के साइड रहत हमेशा, हमरे साइड ना रहत है। अब भैया चार ठी लड्डू लाई, ओमा का है? हाँ, जैसे लाता सोने की चीज उठा ले आई, लड्डू खाए पिए की चीज आटे तो उठा ले, हम खाई पी ना आई नहीं घरे तो कहती है चार दिन के आई, जैसे लाता हमारे घरे ना बाटे। अरे बच्चा, मैं नथिया से ने कहाँ गए? इतना टाइम से तू अकेले दिखात हिया, अब लड्डू वाला आया तो ननो को दे दिया, ननो खाए नहीं है। अरे अम्मा, चार ठी है, वही में से ननो को दे, 12 ठी यहाँ राक्षस है, तभी सब खाई ली है, हमका मिलबे न करे, हम ना देब केहू का जा। अरे बच्चा, तू अपने लड़कन खातिर ऐसे करती है, ये अच्छी बात ना बाटे बच्चा। हाँ, तो हम ही मजबूत रहबे तो तबे तो मजबूत रही है। का हम ना खाई, उन्हीं सबका दे दी। अब 12-12 ठी है, हम के के खवाई, हम ना देबे केहू का, हम खा लेबे, चार ठी है, ज्यादा लड्डू ये ना है। तो खा ला बच्चा, कौनो बात नहीं है। और बताओ, दमाद उमाद जी फोन वोन करे रहे ने, आवत हाँ तो करी आई जे। अब कब तक रहबू बच्चा यहाँ? अच्छा ना लागत ज्यादा टाइम तक ससुरारी पड़ी रहा, यहाँ नैहरे, ससुरारी की जगह नैहरे पड़ी रहा, ये ठीक ना लागत बच्चा। तहार शादी बियाह होइ गया, अब तू अपने घरे जा। अरे अम्मा, अब हम तोरे खातिर बोझ हो गई? 4 दिन खातिर आई तो हमका रहे ना दे दिया, हमका मैं जान ले लेते सब काम करवाए करवाए। अरे बच्चा, जा, अपन घर दुआर संभारा, अब तोका हुआँ जाके संभारे के चाहिए कि यहाँ आके बैठी रहबू तो अच्छा ना लागे ना। चल ठीक है, आज हम फोन करी थी तो दामाद जी का, कह दी तावल आई जा, हमारे अम्मा भी आई गया, हमका ना रहे दे यहाँ। अरे नाही बच्चा, केहू अपने लड़के बच्चा छोड़ी ना उबियाई जाता, ऐसी बात ना है, लेकिन बुलाए ले जा, अब जाए के फिर हुआँ तनिक दिन रहा, फिर आई जाओ, हुआँ का हुआ है। ठीक है, ठीक है, हमका ये लड्डू खाए दे, फिर बाद में फोन करी थी। इनका का लगता भैया बहनी लोग, हम फोन कर देबे? हम ना फोन वोन करबे, के जाए हुआँ मरे खातिर, आठ नौ थी देवरान जेठान में सबका खाना वाना खियाई बनाई, हम मर जाए थी भैया काम करके के हुआँ सब, हम जाबे ना करब हुआँ, हम केहू फोन वोन ना करबे, केहू बुलबे ना करब, हम यही रहबे नैहरे में, आन के दाना तान के खाना, मर जाना परवाह नहीं। हे अम्मा, का बने आज रतिया? कहीं बताते तो जल्दी जाके बनाए लेत। आज ओरन बन जात खाना वाना, ठीक रहत, लड़के बच्चे खाए के सोई जाइए। नहीं तो सोई जाते हैं, आधा लड़के खाए के पावत हैं, आधा लड़के ना खाते, नहीं से सोई जाते हैं भूखे, अच्छा ना लागत। है जौन मन का तौन जाके बना ले जा, इतने सब्जी तरकारी रखी है घरे में, का पूछे का है माँ? हमार सबके जौन मन करे वो जाके बना देबे, फिर कहा जिन जाए कि ई ना अच्छा लागता, ऊ ना अच्छा लागता, सब नाटक करे लागत है। ई बरे हमरे गुस्सा लागत है, ई बरे पहले पूछ ली तो केहू बतावत नहीं का बनता का नहीं। आ जा भैया, भिंडी की तरकारी बना ला, रोटी बना ले, सब्जी बना ले, रोटी और चावल बना ले बस, और कुछ जिन बनावा। अम्मा, वो भिंडिया के साथ कैसे सब चावल खाइए, बतावा? हाँ, तो भिंडिया के मसालेदार बना ले ना। हाँ, सब खा लिए, ओमा का है। ठीक है अम्मा, फिर जाते हैं, भिंडी की सब्जी बना ले। अरे तो तुला बहिनी, ई का लइके बैठिया हो? ई तो लड्डुआ दखिनहाई लाए रही भैया मांग के जुक्कन के घरे से, गए रही ओकर मेहरारू देखे। अगर देख ले तो तोका छोड़े ना बहिनी, कौनी तरह तू मांग के लइके आए रही, ई का करती है? ई गलत बाटे अटे हो, ततुला बहिनी। नरक होइए नरक, दुई ठी लड्डू नरक होइए। ए, अम्मा बोले लगी, अब तू बोलत या, हमरी लागत है, गुस्से लागत हमरे। दुई ठी लड्डू लेके बैठ के का नरक कइ दी सब जनी। हे अम्मा, लड़कन दूध मांगता, दे दी का? जमावे जात रहे तो सब मांगत हा तो दे दे। नवे जमाई आज, रहे दी का? अरे जाए के साड़ी ओड़ी जमाए दे, और नहीं तो घिउ कैसे बटुरे? दे दे फिर दूध, साड़ी काट के जमाए दे और फिर दूध दे दे। हाँ, हाँ, ठीक है अम्मा। ए, दतुला बहिनी, आय हो दादा, दतुला बहिनी, ई तू का करतिया हो? लड्डू ये काहे लेके बैठी है? ई लड्डू हम लाए रहे अपने पिंटुआ हरे खातिर, लेकिन ई बहुत गलत बात यार, काहे लेके बैठी है दतुला बहिनी? हमार लड्डू ये लेके तू खातिया है? अबे एको लड्डू हम खाए नाही, नाही अपने पिंकिया और पिंटुआ के दिन, केहू के नाही दिन, और तू लेके बैठ गई, ई गलत बात यार, हमार लड्डू दे हमका। का दखिना भौजी, एक ठे लड्डुए लेके बैठी रहे। सब जेका आवत एका उहे देखा, लड्डुए लड्डू लड्डू। नरक कइ देहन सब लड्डू लड्डू कइ के। नजर ही लग गई होई, हमारी अभी खाऊ लाए ना रही है। अरे हे अम्मा, चला भैंसी कोयरो ओयरो चलाए दी, अजोरे लगाए लेवा जाए, नहीं तो अबहीं जहाँ तनिक अन्हेर भवा मच्छर मार लागे लगी हैं, फिर भैंसिया इधर उधर कूदत है तो अच्छा ना लागत, लगवा ना बनत। चल के लगवा ले अम्मा। हाँ, हाँ, चला, चल लगवा लिया, जोरे सही रहत है, मुँह जोरे ठीक लागत है। पानी वानी बाल्टी में भरे हा, रखिया कि नहीं? अरे अम्मा, कुल काम कई के आवत है, बस केवल लगवाइन के है। हाँ, भैंसिया के चारा और सब चला दे ही। हाँ, और आटा वाटा डाल दे ही, तो भैंसिया अच्छे से खाती है। चाहे जल्दी लगा लेवा जाए। तब फिर चला, चला, जल्दी लगा लेवा जाए, ओमा का है। आ दतुला बहिनी, तू का हो? ई का लइके बैठी है लड्डू? ये ई तो दखिनही लाए रही। ई बहुत गलत बात अटे हो, ऐसे ना करे के चाही। हाँ, दू ठी लड्डू लाए रही उ लड़िकन खातिर, तो तू लेके बैठी है खाई के। सयान का करिए खाई के? लड़िकन खातिर लड्डू आए रही, तो तू लेके खाती है। जेका देखा देखा उहे लड्डू ये खाए के पीछे पड़ी है, सब जनी जहर कर दी, नजरवाई दी, अब खाऊ लाए ना रही है ये लड्डू। ये चार ठी लड्डू लेके बैठे रहे, कबो खाए के ना मिला तो कहे आज खाए ले, तो तीनों भौजैया आई के जहर कर दी, हमारे नजर लगा दी, तो ना इनका तो कहे, तो ना इनका तो कहे। जब लेके बैठी थी तब 50 ठी लड़कियाँ सब लाइके खा लेते हैं, हम दू ठी लड्डू लेके बैठी रहे, वो खाती, हम का बताई, एक ही माई हमारे ऐसे है, पहले शुरू कर देस नहीं तबे तक खा ले होइत कि नहीं। इहे नंगई, इहे नंगई तोहार दतुला बहिनी बिल्कुल अच्छा ना लागत। तोहरे लड़कियाँ हैं ना 50 ठी, दूसरे के थोड़ी ना हैं, तो उन्हन का दे देबू तो कौनो बुरा बात ये है का? हाँ तो, हम माई है तो का हम खाबे ना करी का? वो नहीं इनका खियावत रही का हमेशा? जैसे लगता है, माई बन जाए तो फिर कुछ खाबे ना करे, तो तू कुछ नहीं खावा करा, अपने लड़के बच्चे की केवल खावा करा बस। तो अरे दतुला बहिनी, हम पहले अपने लड़कन का खवाई तो ओकरे बाद हम खाई थी, जौन बचत खुचत है, ऐसी बात ना आया है। गलत बात ये दतुला बहिनी, तोरे 12-12 ठी लड़कियां हैं, उनका ना खियोबी पियोबी के खवाए पियाए? हम सबको तो मामी है, हम सबको कितना ध्यान दे। और लड्डू लेके बैठी तू, सारा लड़कियन का दे दे तू, और तू खाई ले तू, थोड़ थोड़ सबका तोड़ तोड़ दे दे तू। अकेले लेके बैठी है, ई कौन सहूर अटे? अरे नाही जीजी, ही बरे हियाँ छुप के बैठी है ना कि केहू के देख ना पड़े। तबे तो बैठी हैं लइके खाए खातिर, लइके आए हम मांग के मुँह फोर के। हाँ, अब ये लइके खइहैं, लड़के बच्चे के दइन दू, खाऊ जिन, हम लइके आई तो हम खाबे नहीं तो लड़के बच्चा खइहैं। अरे राम हो राम, दुई ठोर लड्डू खाती हमरे हियाँ देखत हा महाभारत होत है। ई कौन सहूर आटे रे? जा तुन्हन, दुई ठोरे लड्डू खाती महाभारत कइले हैं तो। जा, जौन मन का तौन करत जा सब जनी। दुई ठे लड्डू खाती दे दे दतुली, दे दे लड़के बच्चा खाए ले। तै तो और ललचई भए है। उहे तो कहत ही अम्मा कि मतलब लड़के बच्चे के दे दे और खुद खाए ले तब ओमा कौनो बुराई नहीं है, लेकिन ये तो अकेले खाए चाहत ही, लड़के बच्चे के देख चाहिए ना। हाँ, जा दे दतुली, जा, लड़के बच्चे के दे दे। बारह बारह ठी अपने लड़के हा तो उन्हन का खवाइहैं ना, वो दूसर केउ खवाए, मामी वामी केउ होती का? यही बात पे बूढ़ा तोरे ऊपर गुस्सा लागत है। हम सबको ना खवाई तो के खवावत है? बारह बारह ठी लड़कियां हैं इनके, ये खवावत ही कबो? अपने लड़के कबो नहावे, न धोआवे, न खवावे, न पियावे का। बस हमेशा जब देखा हियाँ बैठी रही है, वहाँ बैठी रही है। ससुरे ई बरे ना जाती ना, हम इन सबको कह के देते ही। अरे बच्चा, तू चल जा ससुरे। हम कहत ही ना, कहत रहे तोका कि भौजियन जी के काल हो जइहैं तो ज्यादा दिन तक रहबू तो चली जा अब तू ससुरे, बस बता देते ही। अब हमका अच्छा ना लगता, हमरे बिटिया के पतोहन सुनावती हैं। अरे अम्मा, एमा का दखिनही गलत कहती है, सही बात तो कहती है। कबो एक अपने लड़के बच्चे के ध्यान देती, बारह बारह ठी लड़कियां, कम से कम उन्हन का ध्यान पैन देक चाही, खाना पीना के ध्यान देक चाही। और अपने घरे ठीक है, हम सबको खवावत पियावत है, लड़कियन खेलत कूदत हैं सही से, हाँ। और केहू घरे होए देखा, केकर मामी यहाँ इतना कह देती हैं, हम सबको समझा करत है, ठीक है, लेकिन इन्हों को तो ध्यान देक चाही अपने लड़के बच्चे के। अभी एक छोटका का नहलाई वहलाई ना है, वही बेचारा पहुड़ा है। अरे नहीं अम्मा, भौजी झूठ बोलती हैं, हम जाते हैं नहवावे, आई ऐसे ही लड्डू ये रही तो हमके खा ली, ओकरे बाद चली नहवाई हुई। अब बहिनी कब नहवाबू लड़कवन का? 8 बजे रतिया गई, 5:30 बजत है, और कितना देर होए नहवावे खातिर? अबहीं लड़किया के नहवावे जात बीमार होए खातिर। देख ले अम्मा, देख ले, ये हाल है इनके। अरे दतुली, अभी तक तू छोटका के नहवाए नहीं है, ये तो बहुत गलत बात है। तू जा अपने ससुरे, यहाँ ना रहे के तोका जरूरत है, जा अपने ससुरे वहीं सुधरबू तो। हाँ, माँ पतोहन सबका संभाले यहाँ तो हाँ, ये आदत चलती है। जा ससुरे वहीं खवाऊ पियो, वहीं जाके करबू तब तोका समझ में लागे, सबका खवाबू पियोबू तो बनाई के। हाँ, हम चली जाबे, हम यहाँ ना रहबे तोहार सबके सुने खातिर। हम अबे अपने उनका फोन करबे, हम चली जाबे यहाँ से कि लड्डू लेके बैठे का पहाड़ हो गया बा। ऐसी जहर होई लड्डू, ये मन का तो फेंकिन देई, लेकिन इतना नीक लागता जाए खा लेबे, केहू जाने पतो न करबे। देखो अम्मा, इहे करता सिया इनका। देखा, बोल दीन गयो, चल दी यहाँ से। अब कतो उल जाके बैठी हैं। अरे जा, देख जा, बिटिया भाई नहीं आए हाँ, तो चली जाइए 4-5 दिन में। ऐसे फोन करत या, बता दी, कहती है चली जाए, हमारी बिटिया चली जाए, तो सब जने हमेशा ऐसे रहता। चला जीजी, वो बूढ़ा ही कबो न सुधरी है। चलते ही हम जाती काम करे आप। चल अम्मा, भैंसिया लगवाए ला, बाकी जाए दे। हाँ ललकी, चल भैंसिया ऐसे लगवाए के आ जल्दी खाना वाना बनवा लेवे जाए, बस खत्म करा कहानी, ये बात होई के जौन होए के रहा ना। देखा भैया बहन लोग, दुई ठी लड्डू देख के हमरे भौजइयन के आँख फूट गए, जर गई इन्हन। दुई ठी लड्डू का खाए लई बैठे खाए खातिर, ये सब जर गई। जाए के हम चुराई खा लेबे, हमें का है? हाँ, हमका कौन बुरा लागत ये बात, कहत नहीं सब नहीं जाए खातिर ना, ना जाबे, यहीं रहबे। कहे जाई हुआ,